अरे हम का फैसला करी कि हमार बतिये नाहीं सुनत बाटेन। बताओ, बोला, बोला, तू बोला, का कहत है, बोला। हम यह चाहत बाटी, तू एक दाईं इनका से अपने ही खियाइत बस। हाँ। चला ठीक है, आज जाते किनकी वाला चाउर लेके आओ और उड़दी की दाल। नहीं, नहीं, कुकुर के लेड़ी खिया जा, खा जा, हो गेल सब लोग। माई रे। बिट्टी, ए बिट्टी, का केस रोवत है रे? माई, काल लंबू की पूजा सुना रहा ना, पूरा गाँव के नेवता दे रहा, लेकिन अपने खी नेवता नाहीं दे रहा ना, हमरे हाथ से पतरी छीन ले रहा ना, दिग्गाड़ा प्रसाद तक नाहीं दे रहा। मतलब नेवतो नाहीं दे रहा, तू गई रहू, तोहका प्रसादो नाहीं दे, तहार पतरी छीन ले। हाँ, खाई नाहीं देस ना दिग्गाड़ा भगवती लूटा। पूरा गाँव खाए रहा? पूरा गाँव खा रहा, गाँव के को मनई नाहीं छूटल है, केवल अपने खी नेवता नाहीं दे रहा कुकुरवा। बतावा ना दिग्गाड़ू के, उनकर इतनी बड़ी औकात, हमरे हियाँ कुछ होई त पूरा घर भरे आवई, एक नेवता देई तब पूरा अंडा बच्चा लेहड़ा लई के आवई, अब परोसा लई जात रहन, अब अपने हियाँ परत जवन आए नेवता नाई देहेन। पतरी छीन ले साथ से ना दिग्गाड़ भगवती लूटा, ओकर माई मर जाई। पूछा हम त नाई रहे, हमारे एक बिटिया रही, कम से कम वही खियाए पियाए देते, लेकिन तोहक नाई खियाए पियाए। नाई खियाए ना दिग्गाड़ा। अरे तो वैसे हम ना चलाई देब ना। तब कैसे चले देबू? तब कैसे चले देब? जैसे वो खाए हैं ना, वैसे हम उसे खाब, हाँ, वैसे खाब। परोसा ढोल ढोल लई जाऊ भाई। और का? चले अब भाई हमरे साथ। चला। कैसे वो नेवता नाई देहन दलिद्दर आऊ? आवा। चला। अरे तो आज हम उनका मारी डारब ना, गड़ू खन के गाड़ी देब। अरे रुको भागी जिन, चला चलता ही उनके घर आई। दहिजरू के नाती जब हमरे में खाए के रहा ना, तो आए हचक हचक खाए ना, अपने खियावे के परत गांड फटत ही, आटत नाइन खियावे बदे के। अरे भगवती लूटन बस ये ऑटो लइके आवत रहन, खात रहन ना दिग्गाड़े। बस ये उटक छोड़ा, समय ना भरा है ना, तब पहुँची जाए 6 बजे। अरे काकी, रच के चाहिए बनवाई दे तू, और एक मुट्ठी दाना दे दे तू, चाहिए के संग खाए ले, पेटवा भरा रहते, खाना अरे बनाई तो जा। दीदी बियाह देखे ना रहो, दिना रतियो ही अपने घर छेके रहत ने। चाहिए खाए, पकौड़िया खाए, खानवा खाए, गुलाब जामुनिया खाए, मट्ठिया खाए। उहई त, उहई त, अपनी दैया पूजा फाने रहन, दहिजरू के नाती त नाई खियाई पाने एक टाइम हो मरे। प्रसादवा नाई देहेस ना दिग्गड़ा। प्रसादवा नाई देहन, वैसे देवी माई उनका लाई जइहें, उ छिन्न भर है। चला, चला। चला, आवा देख। तेरे साये में सुकून पाया, तेरे ब्लाउज में चैन आया। ऐसे उल्टा सीधा गाना गउबा? और का, हमसे सब छोटा गायक है ना, हम बड़ा गायक है। बड़ा गायक ना, ऐसे ही गाना गावत हैं। एक लात मारब ना, मुंह भर के माटी खाबा कुकुर, जौन उल्टा सीधा गाना गावता। जैसे गाना वैसे गावा। साया में सुकून पाया तो ऊ साया नाय कहत बा, मतलब तोरे शरीर के साया जौन होते ओका कहत है, समझा? फालतू बकवास ना करा, ई बतावा, ई बथुआ का होए? बथुआ? हाँ। तोहर माई खाई है। हम तो सोचे कि भैंस खाई है। हम भैंस खाई है। तो से बच्चे तब तो भैंस खाई है। ए, आपस में जिन लड़ा तनी, हमारा सुना। सुनावा। हम ई कहत है, काल हमरे बिटिया का हथवा से काहे पतरिये छीने रहू? अरे, जब तोरे किए नेवता हकारी नाई गरहन है, नाई दे रहे हम सब, बोलाए नाई रहे, त का करे तार बिटिया लबर लबर के चली आइन खाई बरे? उहे त हम जाना चाहत है, का करे तू नेवता नाई दे रहू? बस हमार मन नाई रहन, हम नाई दे। भैया, तुझे पूरा गांव के नेवता दिया, सबके खियाया, का हम इनसे छूत लाग रहे? हाँ, त हम सब जात रहे, सेहन सेहन खाई चला आवत रहे, तोरे ये सेहन आइल रहन, का करिए चली आइन ही। अरे भैया, हमार बिटिया तोहका जो ना एकदम नीन भरक लड़किया लागत है। अच्छा, दुइ चार लड़किया के माई होइ गई है ना? अरे दुल्हन, तू का जानबू, तोहका ते आए 2 साल भा, अपने बूढ़ा से जाए के पूछा। पुराट होइ गई है। पूछा, इनसे पूछा, इत्ते इत्ते रहन तबे के आई, आई खात रहन हमरे हियाँ। हे, तू बोलता नाहीं हो, हम का जानी? जब नेवता नाहीं गिरा तोरे हियाँ, तुसे का करे अपने बिटिया के भेज देउ, नाहीं आवे के रहा। हाँ, तो का ओकरे नेवता नाहीं दे रहे, बताओ, तो का ओकरे नेवता नाहीं दे रहे? हमरे खींचा वाला चढ़ चढ़ खात रहे, परोसो ले जात रहे। हाँ, तुसे नेवता देत रहू तब आवत रहे, हमसे बिना नेवता तोरे के नाहीं, मुँह उठाए के नाहीं आवत रहे। अरे तो भैया, काहे के नेवतवा नाहीं दियो, ओकर कारण बतावा ना। ओकर कारण ये है, तू सब हमका से अच्छा नाहीं लगता, हमसे तब तोका से नेवता नाहीं दे। हाँ, तोहार से बात व्यवहार, तोहार से के जौन सहूर बा, उ अच्छा नाहीं बे। अच्छा, तोहार से बहुत अच्छा बाटे। और का, हमार से अच्छा व्यवहार है, हमार से के ना पूरा गांव में सब खिया नेवता होत है, कहूँ खिया नेवता कटत नाहीं। खाए हा तो तोको खियावे परे चाहे जैसे। नाहीं, हमसे नेवता ना देब, तोको से हमरे हियाँ ना आवे जरूरत है। आज के बाद हमार तोहार खाब दान, उठब बैठब, बोलचाल सब बंद। अरे, सबके बियाह शादी हम कई देहे, जवन है, आई, आई, खाई, खाई, हमार कुल खतम कई देत गया, अपने में हाँ, खियावत तुहू कम नाई खाए हो, तुहू कम नाई खाए हो। नंदी के बियाहे में हमरे आवत गऊ हो, पूरा रिश्तेदार बटोर ले रहे हो, खाबो भाऊ हो, बड़ा बड़ा टिफिन में गठिया गठिया कुल कुल लइके गऊ, पूरा बदनामी बेइज्जती होइ गई, टेंट के पीछे पीछे कुल खाना उठाए ले जात गऊ। अरे राम रे, राम रे, ओइसे जब तोर बुढ़वा कम बनवाए रहा त कम ना होए। हमार बुढ़वा बहुत बनाए रहन, उतना तोहर कबो औकात ना कि बिटिया भी पता चल जाए, समझू? हाँ, देख लू, तू देख लू, तोहार जब एक पूजा में औकात पता चलिए, तू नेवता ना दू, बतावा बिटिया। देहे पूरे गाँव को नेवता देहे, खाली तुहिन के काटे, तोहरे नेवता काटे। हाँ, तब हमहू देख लेब ना। जा देख लू, हम सब मरी ना जात है। नाती मोह लखत बाटा, ये मेहरी के गुलामी करत है। ना तोहर गुलामी करे, तोहर भतारे के। हमरे दादा के तेरही में तोहार पूरा परिवार आए खाए रहा, अउ का तू कबो खियाए नहीं हमसे? हाँ, हाँ, वो एक दाई खियाए है, ओकरे बाद कहिए खियाए है? बियाह तोहर बाप आए खाए रहे ना। हाँ, हमरे बहिनी के बियाह हम के आए खाए रहे, बतावा। तोहरे बहिनी के बियाह हम बकवास जिन करा, ठीक है? तोरे से हियाँ कुछ परे तो से नेवता देखो दिउ, अगर नेवता देबू आए खाब, लेकिन हमरे यहाँ कुछ परे तो से नेवता ना देब। अच्छा, हमरे से पागल कुकुर काटे ना, जौन तो से हम नेवता देबे, हमरे बाढ़ बाटे ने। आई यस खाई बेरे लकलकान लबलबान बाटिन कि ओरहन लई चली आई, नेवता नाई पाइन। जस के बाटू तू ना, तो अरे भगवान खाए बदे नाई लकलकान है, एका बदे कहीं नेवतवा नाई दहू। जब नाई दे तू ही बात खत्म कर दे, तू का करे लबर लबर के देखा। पहुंच। अरे पूछब जरूरी बा। जवन होई गया, तवन होई गया, ठीक बा? पूछे से हम नेवता दे देब तो का? पूछ लू तो हम नेवता दे दे। चाहबो न करे तो हम तो का देबे न करे तो चाहे कहाँ? अगर पर रखे रहो नेवता, हाँ। देबे न करे। अगर देखा, हम सब नेवता ना दे तोरे, तो अगर इतने बुरा लाग होए ने, जौन खाना बचा रहा, वो कहूँ गढ़े में फेंके ही, जा खाए ले जा। अरे ना, झाड़ू जब भर भर लेके होता है तब ना आई। तो खाए ले भैया, तुमसे खाए ले। अरे बिटिया, जानबू ना, इन्हन के खुदा ना आटत त काऊ खियाई ना। आटत हमरे सबके ना खाए बेरे दौड़ी आऊ लबर लबर हमरे हियाँ। खाए बदे ना दौड़ी आई, ये काल वाला तोर खाना हम खाई आई यही रे। अरे तो बस ऑटो ही खाए ले ना। नहीं तो नन खे, खाई खाई उहे जवन आए, मिर्गी है, उहे मिर्गी है, हम ऐसे जानत नहीं कितना ताजा खात हूँ, हाँ? जानित नहीं 3 दिन के खाना सड़ा रहे, निकुरा दबा के लील ले जाबू, बड़की सेठाइन बनी है। ये तो ना, ये तो तोरे बिटिया के हाथे से पतरिये छीने रहे, अगर हम होइत ना, इनके ना थूक के चटाई देइत, ओकर बाद जौन जुठारी पतरी होत ना, इनके मुँहे मुँहे चटाइत। हाँ, उही लाए तू बटवे कि ये तबे खाते बाटे हियाँ, ये ना कुकुर बिलार हगत मुतत ये ले जाही बनाई। हाँ, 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 अपने घरे गाँछ के रोज ये, रोज ये बनावत ये लगातार 1 महीना से, हम ये कहानी बतावत ये। हमारे संगे झांक नहीं, हम देखे त ना तो का, तू का बथुआ है, बथुआ। काल के माई आई है ना, हमसे बाजत ही ना। बिटिया चला नन के मोहना लागब बेकार। हाँ, जा, जा। तोरे सबके मोह लागे के चाहत है। ना देबै, अरे जा तू, जा। हमें नेवता के जरूरत ही नहीं ने। जा, हमसे बिना नेवता के ना आउब। खोटा, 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 जानता हूँ। अब जब तक बथुआ ना खत्म हो जाए खेते में, तब तक संझा, सवेरे, दोपहरे यही बथुआ के साग, यही बथुआ के साग। बथुआ ना बने। हाँ। आज पनीर बने। तब का एका खोटत हूँ? एका काल बरे खोटत ही, एका ओसी में रख दे, ताजा बना रहे। आज हमरे जीजा आवत हन तो आज जो नहीं ना, पनीर बने। पनीर, पनीर वही ऊँटे के दूध के पनीर लेके आउब। नाही, सुअर के दूध के लेके आया पनीर। सुअर के दूध के और बढ़िया होत का? पागल ना का पूरा? भैंसिन के दूध के पनीर होत है ना। पनीर सबके दूध के होत है। सबके दूध के होत है, सबके दूध के तू खात हो, तार खानदान खात हो, हम सब सिर्फ भैंस के दूध के पनीर खाई थी। चला ठीक है। बतावा हमारी कितना कुल बदनामी भई है। अरे देश क माई, तुहिन कुल करू है। हम कहते जब उ नाई नेवता देह रहा नदी के गाड़ा, का करती ओकरे दुआरे गए है? खाए गई रही। खाए गए बिना नेवता के? और का? और का? देखू है कैसे बाजत रही ओकर मेहररुआ। और ओका बाजई दे। बाजई दे। ओकरे इहाँ कितना नात बात आइ रहा होइहाँ, तोहरे हाथे से उन्हन पतरी छीने न, कितना हमार बदनामी भई होए। का बदनामी भई, तोहर भई कि हमार भई? हाँ, हमार नाई भे। हाँ, तो खाए हम गए रहे ना। खाए तू भले गए रहे, लेकिन कुल मिले ये कहीं, "अरे फलाना बिटियो आए रहे बिना नेवता के खाए, देखा, उन्हन खाए ना देन, ओका भागाए देहन जवन है।" अरे तो नदी गाड़ा जब हमरे में खाए रहा तो खाब तो हइये। हाँ, तो हम इतना ना जानत रहे ना कि हमरे में खात बा, अपने में न खियाए। लेकिन सुनी ले, आज के बाद केहू के दुआरे ना जाए के बा, जे नेवता दे, उही खिए खाली जाए के बा। अरे जेका खियाए ओकरे में जावे, चाहे नेवता दे, चाहे ना दे। मार के नाम खोपड़ी फोड़ देब तोहार हम। तू ऐसे लबलबाने रहत हो, आगे आगे कूदी रहबू, ठीक बाटे? जे ना नेवता दे, ओकरो खिए नेवता दे देबू। हाँ, तो अब हमहू एकदम ना सीख लेहे बाटी, अब जे हमका खियाए, उही खमऊ खियउबई। उही खमऊ खियउबई, चला। हाँ, लेकिन जाओ जिन केहू खिए, बताई देत ही, आवा। कहा तई जेका खियाए, ओकर खिए जा खाई। हेलो, जैसे तू हमसे सेट भरे, तुहई एक कॉलोनी दी रहे ना, वैसे तू अपने सहेली के बात हमसे कराई दे, उनहू के एक कॉलोनी दे देब, उनकर मड़ई हट जाए। हाँ, उनके छते पे लेंटर पड़ जाए। और एक बात नोट कर लिया, अगर सेटिंग करावे में देर भई, कॉलोनी कट जाए। तोरे गांव में जितना मेहरारू हईन, जेका जेका कॉलोनी चाही, ये सबके अपने प्रधान से सेटिंग करावा, आ सबके फटाक से कॉलोनी दे देबै। हे प्रधान। शांत रहा, शांत रहा, अबे कुछ जरूरी मीटिंग चलता है भाई। हाँ, कई जनी, 10 जनी बाटिन, हाँ, दसों जनी से बात करा, आ संझा के व्हाट्सएप मैसेज करके बताई दिहुआ। अबे मनई आइ बाटे, थोड़ा हम बिजी बाटी। बोला चंपा, का बात है? कहो प्रधान, तू गैसवा बैठ के काव करत हा? गैस भरत बाटी। गैस भरत हा? हाँ। अरे, अगर दग जाए ना तो छितरा जाबा। अरे, ऐसे कैसे दग जाए, हाँ? हम सही कहत हई, पता ना चले मुँह कहाँ बा, गाँड़ कहाँ बाटे। अरे, जब हम गैस खुदे भरत बाटी, जब गैस में ज्यादा होत रहे, ओवरलोड होत रहे, हम गैस भरब बंद कर देब, दगबै न करे। अच्छा, ई बतावा, अब अपने गाँव में इहे कुल होए? और का होए भाई, गैस इतना महंगा है गया, सरकार ध्यान ही नहीं देत बाटे। ठंडी में लकड़ी फकड़ी वैसे नहीं, इन्हें ते खुदे भर देत बाटी गैस। प्रधान, हम गैस के बात नाहीं करत बाटी। तब के कर? हम मंगरुआ खिया के बात करत है। मंगरुआ खिया काल पूजा रहा ना, पूरा गाँव के नेवता देहे, सबके खियाए से, लेकिन हमरे हियाँ नेवता नाहीं देहे से। हमार बिटिया चली गई रही, ओका खाए ना दिया, ओकरे हाथ से पतरी छीन लेहे से। अरे, तो अपने बिटिया का दूसर पतरी लेके खा लेन होतिन। अरे, मने भगाई दिहिन कि जा, तू जवन है तो हम खियाउब उआउब न। हाँ, तो चोरी से जाके खा लेन होतिन। ए प्रधान, मजाक जिन कर। अरे, हम मजाक नाहीं करत बाटी, हम सीरियस बात करत बाटी। अगर तोहरे बिटिया खाइन के रहा, जाके मांग के खा लेन होतिन। देखा प्रधान, ओकरे ही इतना नात बात आए रहन, हमरे बिटिया के हाथ से पतरी छीन लिहिन, तो कितना बदनामी भा। जान ला, हमार नुकुरे कट के नुकुरे, हम कतौ मुँह देखावे लायक ना आई। जान ला, बहुत बदनामी भई। अगर हमार इतना बदनामी भई होत ना, अब तक हम गुदरा नदी में कूद के अपन जान दे देत, तू सही कजनी कैसे मरत नाहीं गयो। तू चाहत रहा कि हम मर जाई? अरे नाही, अगर तू जनी मर जाऊ, हमार ओट कट जाए ना, मजाक में कहत रहे। हाँ, हाँ, तो प्रधान तू इन कुछ फैसला करा। रुक जी, हम करत बाटी। एक बात बतावा, जैसे तोरे हियाँ कौनो चीज परत है, शादी बियाह, अड्डे बड्डे, बरही तेरही, तू ओका नेवता देथू? तुरंते देथिन नेवता, तुरंते देथिन ओका नेवता, नदीगाड़ भगवती लूटे के। हाँ, त का बात रही, उ जौन तोहई से के नेवता नाहीं दिहेस? हाँ, उहे त हम पूछत रहे, कहा तुझमें हमका नीक नाहीं लग, तू बतावा, ई कौनो बात होत है? हम्मे लागत बा ना, उ सरवा अपने आप के ओवर स्मार्ट समझत है। और सोचे सा तू दुजनी अउबू, एक एक डेग भर भर खाबू और एक एक डेग परोसा ले जाबू, तबे नेवता नाहीं दिहेस। अरे तो प्रधान, ओनहु सभे लई जात रहेन हैं, हम तो खाली माइन बिटिया है, उनकरे घरे जोड़ले पूरा सात मनई हन हैं। हमरे पंचायत में पहली बार इतना गंभीर समस्या आई बाटे, एकर हमें समस्या के हल निकाले के पड़े। हाँ प्रधान, तू ही कुछ करा, जान लक हमार इतना बदनामी हो बाटे ना, जवन बदनामी भव जाइयो, ओका हमार इज्जत वापस लई आए दे। इज्जत ना वापस आए पे, दूसर कुछ। नाही ना, इज्जत ना वापस आए तो फिर से बर्थडे मनावे, फिर से पूजा कराए, फिर से तेरही कराए, फिर से बरही कराए। हाँ, नेवता दे हम कसै, हम उसे खाई जाबई। ठीक है, आवत जा। कहाँ? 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 हाँ। मछरी मारे चले गए। तू जाल पकड़ो, तहार बिटिया बहरे बीनी ही। हियाँ हम आई अपने काम से, तहार मछरी पकड़वावे आई यही। अरे, वही थमाव लिया चलत बाटी ओकर हियाँ, अब पंचायत कराए। अच्छा, तो वैसे बताए दे ने। अब जा, अब आ। बोलावा, देखा के बा घर में। आए का तू ना बोलाई पात है प्रधान? अरे भाई, मामला तहार है, तू बोलावा, हम केवल बात करब और फैसला सुनाउब। हमरे बोलाए त ना जर जइहैं। अरे बोलावा, बोलावा, बोलावा। अरे केउ बा घर में? आवा जल्दी बहरे। बाटेन तो बहुत जने, बताओ काम कैसे बा? प्रधान आ गए, पूछो, पूछो। अरे हम मेहरारू से बात नाहीं करी। का तो कब दे लवंडिये बोलाई? अरे लवंडिया ना बोलावा, इनके मनसेधू बोलावा, इनके मनसेधू से बात करब। कहाँ गए तहा मनसेधू हो? हमार मनसेधू? हाँ। भुआई लाल खिया तिलक रहन होइ गहन परोसा ले। अरे राम हो, देखा प्रधान, एन्हन अरोसा परोसा खाब खाइए कुल लगाए रही हैं, लेकिन अपने हियाँ नेवता ना दे। चाहो बाराती घराती कम पड़ जाए, लेकिन परोसा जरूरी है। तो हाँ सके काउ करे फाड़ के छितराती है, खुदई कहे रहेन हैं, आउ हमरे खिया खात जा जाए पूरा परिवार में, और परोसा लेके और ढोई ढोई ले जा जाए, हाँ, तो एक एक हफ्ता में धई दे जाए। देखा प्रधान है ना, तो प्रधान बन के रहा। अब हाँ तो चीज ना, नलका कॉलोनी कोनो चीज मांग लेब ना, देह छितराई जाए, अपने मेहरारू खिया तक गहना पहिना के सजाई देबा। अरे तो मलकिन आए हमार, प्रधानाइन आए न सजे। अरे तो कहाँ जीता है? अरे हम मेहरारू से बात नाहीं करत, अपने मनसेधू के बुलावा। औतई होई ही। यहाँ आई गए। ए, एका पकड़ा ना, बढ़िया से रख दे। अब 3 दिन संझा सवेरे खावा जाए, अपने घरे खाना ना बने। बस यार ये बा। अब बस यार नहीं कहते तो का सड़ के बा। आजे के बे तिलक रहा, ठीक बा, आजे लेके आवत है खाना। तोरे हियाँ हम आए बाटी कुछ जरूरी काम से। अब बोला, बोला, का जरूरी काम है? आवा यार, बैठ के बात हो, आवा। हाँ, हाँ, चला बैठ के बात हो, आवा। आवा जल्दी, जल्दी। ए, ए, नीचे, नीचे। अब प्रधान के कोनो मतलब ही नहीं है। अब प्रधान जहाँ बैठे, ऊ तू से बैठ जा। हाँ, तो तू मनैया, हम उसे मनैया ही। अरे, लेकिन हम प्रधान है, प्रधान। अब प्रधान की कितना ऊंचा पदवी तोहें पता बा? अरे, हम देखा, जानत हई। जब तोरे घरे हम सब आई ने, तब वही ऊंचा पदवी बैठा, हमरे घरे आई है, खटिया हमार आई, हम वो बैठब। ठीक बाटे, एक बात बताओ तू, हाँ। तोरे ये पूजे रहा? हाँ, पूजे रहा। कैसे इनका नेवता ना दिए? वो सब हमका अच्छा ना लगते न। अरे, तो ससुर कहती, अच्छा ना लगते न। अच्छा बताओ, तू से इनका नेवता देथू? अरे भैया, हर दइये देई थे प्रधान, तो ओका कई दइये बताई। तब का रे यहाँ, जब सारे खाए तो कस खियाए ना ते यहाँ। देखा, ये सब हमका अच्छा ना लगते, इनकर सब बात व्यवहार ना अच्छा लागत, इनकर सब रहन सहन अच्छा ना लागत, ठीक बा? इनके सब पास कौनो तरीका नहीं है। चाहे से अच्छा लागे या ना लागे, जब तोहे नेवता दीन रहन तो तहार पद रहा इनका से एक नेवता दे के। देखा प्रधान जी, हमका नेवता देइहैं, इनके यहाँ अब खाब ठीक है, लेकिन अपने यहाँ इनका ना खियाब, ना नेवता दे। कैसे ना खियोबे रे, जब ससुर अच्छा ना लगता तो चला जाबा मुँह उठाए के खाना खाए। हाँ, हम खाना खाब इनके यहाँ। खाए बदे निक लागत जाइत, खाली खियावे बदे ना निक लागत जाइत हमसे। हमहू के देखा प्रधान है, पूरा छह, सात, आठ गाँव खियाए देइत है, लेकिन हमें कौनो टेंशन ही नहीं रहत। तू ससुर नती अपने पड़ोसी के ना खियाए पाया। हमहू तोरे कुछ परत आए खाई थे, लेकिन तोका कौनो तो दे। अरे हमें दा या ना दा, हमें कौनो दिक्कत नहीं रहत। हम प्रधान है, वोट लेके ना दे, तहार से गोड़े मुड़े गिरबे करब। हाँ, खाली वोट से मतलब रहत प्रधान के, देखा, बाकी केथऊ से नाई। हमने चारों ओर जहाँ जहाँ से नेवता हो, चारों ओर जाए खाई थे, अपने हियाँ केहू खियाइत नाई। हमरे हियाँ अगर कुछ परत ना, सिर्फ अपने नात रिश्तेदार के नेवता देत बा। अरे इतना टाइप चढ़ के खावे हमसे, ठीक बाटे? काहे हमरे में खा रहे रे नदीगाड़े? ए, शांत रहा, शांत रहा, प्रधान आए बाटेन, फैसला करत बाटेन। हमरा हाथ से पतरी छीने रहा कुकुरवा। हाँ, हाँ, शांत रहा, शांत रहा। तोरे यूं कुछ परे, एका नेवता दिहू, फिर हाथ से पतरी छोड़ के भगा दिहू। नाही, पहिले खाबे तब बदला लेबे। हाँ। अगर इनके यहाँ कुछ परे, हमका नेवता देइहैं, आउब खाब। अगर नेवता ना देइहैं तो ना आउब, ठीक बा? इनका से नेवता ना दे रहे तब वो आए रहे खाए। हाँ, तो हमार बात सुना। हाँ। तू नेवता ना दे रहा, ऐसा तो नेवता दे रहे। जा तू फिर से पूजा सुना, अब फिर से इनका से नेवता दा, फिर से खाए, फिर से परोसा ले जाए घरे। हमार अंतिम फैसला है। देखा प्रधान, तू बड़का वकील जज जिन बना, ठीक है? तोहार एको बात हम न मानब। अरे यार, अब पंचायत करे आवड़ी, ओ कौनो बात हमार सुना तू। का हुआ है? ई खुरपी है। अरे भाई जा तू घास छोला। हे प्रधान, अगर ढेर के ज्यादा नताही चपबा ना, तो यही खुरपा से तहार मुड़वा पूरा छील के टंडा कहीं ना आऊ। अरे हमार बात सुना, जैसे तू इनके लिए खाओ ना, वैसे इन्हें खिया दिया। गरीब भिखारी कुकुर समझ खिया दे, खिया दिया। भिखारी कैसे कहा प्रधान, भिखारी कैसे कहा? अरे तोहे खाए से मतलब बा ना, चाहो जैसे खा तू। अरे हे प्रधान, इन्हन लकलकाही कुकुर त हइये यहीन। पहिले गइन हमरे और हमरे भतारे सोराहन दिहिन, जब ना जीत पाइन तो तोहे बोला लियन हमरे दुआर, एस खाए बरे मरी हो, एस तोहे लाला पड़ा बा हो। अरे बात सुना ना, खाए बिद नाई मरी बाटिन, अपने नेवता बिद मरी बाटिन। जैसे हाँ, नेवता तो नेवता कट गया है। देखा, जब तू हमरे खेते में लग गऊ ओरहन दिहू, ठीक बा, बात वहीं खत्म हो जाए के चाही। तू प्रधान के लगे का करे गऊ है? काहे ना जा प्रधान की? अगर तू प्रधान के बोलाऊ तो हम वकील के बोलाऊ। का तू प्रधान के वोट देत, हम प्रधान के वोट नाई देत हो? हाँ, तो प्रधान की नेवता जाए खाई ले ना, का करे हमरे हियाँ दुआरे दौड़ी आऊ लकलकाई के। प्रधान, तू आज फैसला कर। अरे हम का फैसला करे कि हमार बतिये ना सुनत बाटेन। बताओ, बोला, बोला, तू बोला, का कहत है, बोला। हम यही चाहत बाटी, हाँ। तू एक दाईं इनका से अपने ही खियाइत बस। हाँ। चला ठीक है, आज जाते किनकी वाला चाउर लेके आओ और उड़दी की दाल। नाही, नाही, कुकुर के लेड़ी खिया जा, खा जा, हो के नेवता, नेवता। देख, अब से खाए चाहता है ना, हमरे यहाँ जवन होए, रूखा सूखा खाए के पड़े। ऐसे कैसे? जवन तू पूजा में बनाए रहा, जवन पूरा गाँव खिया, उहे मऊ से खाबे। अब पूजा में, हाँ। देखा, हम खेतन में बोल दे रहे, हमार इनके हियाँ से खाब, दान, रिश्ता, नाता सब खत्म। तू चुप रहा, मंत्री ने बना। ठीक है प्रधान, जानते हैं, हम तोहार हुकुम मानत है, हम इनका खियाउब, ठीक है? किनकी के चाउर, मसूरी के दाल और उड़दी के दाल, ठीक है, और जोन्हई के रोटी। ठीक है, फैसला होइगी, अब खाइ ले जाए। एक हाथ देबै अब्बै। हे प्रधान, हाँ। बहुत होइ गवा, हम तो सोचे तोहरे मनाए इन्हन मानी जइहें, लेकिन इन्हन न मानी, तो आज के बाद हमहू के इन्हन के जरूरत नाई बाटे। भैया, हमरे जवन बा हम तो खियावत ही। नहीं, तई अपन उहो रखे रहू। चल, अरे, तो का, पनीर लाई, मशरूम लाई, पकौड़ी लाई। निकल, रास्ता साफ कर दो, हमके जरूरत नाई ना। हाँ, तो प्रधान, हाँ। तू ज्यादा बोलता है ना? नहीं। ढेर के प्रधानी अपन एहर ओहर देखावता। ये खुरपो मुँह में डाल के ना, नटइये साफ कर देब तोहार हम। हम कुछ नहीं करत बाटी। चल तू प्रधान के जवन है सेवा पानी के उठे। हाँ, चला प्रधान, चला, थोड़ा गुड़ रोटी खियाओ। केस भैया, हम हियाँ पिछोरो लिया क्या बेटा? तोहार सेवा पानी करे लिया ये, ठीक बा? अब देखा खिचड़ी नजदिकाई गई बा, धूड़ी, तिलवा, ढोंढा, लेड़ुआ, बुनिया, ई सब है ने, तो थोड़ा बनवा रहे, हमका खाई ले अपन। अरे नाही, रहा द्या, वैसे हमरे ससुराल से खिचड़ी आई बाटे, बस वही जानता है, गुड़ा वाला लेके आए। अरे प्रधान, रच के गरीबो खिए खाई लिया, चीख ला स्वाद कैसन आवत है गरीब के घरे के। दा, जल्दी, जल्दी, हाँ, जल्दी, लेट नहीं करा, लेट नहीं करा। हाँ, आराम से, आराम से, गाँव प्रधान है ना, प्रधान के इज्जत में कोई कमी ना हो चाहिए। बस, बस, हाँ। बस। अब देखा प्रधान जी, तू गाँव के प्रधान है, तोरे इज्जत के ख्याल के हम सब पूरा ध्यान दे बाटी। नहीं यार, तुझे मारे बाटा हम। और हमार बात सुन ला, आज के बाद केहू के दुआरे फैसला करे जाया तो सोच समझ के जाया, नहीं तो 1 मिनट मार के तोहार बुकनी बनाई, तोहार छिनराई कुल निकाल देबै। प्रधान जी, हाँ। हो लड़कुआ खाओ, बड़का लड़कुआ। नहीं भाई, हम कुछ ना खावे, हमार पेट भर गया है। और हमार बात सुन ला, हाँ। हमरे दुआरे आज के बाद केहू बात कौनो रहन लइके जिन आया। अगर हमरे दुआरे आवे के रहे तो कॉलोनी देइ आया, नलका देइ आया, बिजली बिल फ्री करवाया, लेकिन अगर केहू के प्रति रहन लइके आउबा तो प्रधान ऐसे, आराम से, ऐसे, आराम से। ऐसे मारा। आराम से, आराम से, ज्यादा सेवा पानी ना करा, गाँव प्रधान है ना। जवन तहार 100 रुपया कुछ नहीं मिले। का कहा, हाँ? अरे, तोहई कुल मिल जाए, तू न मांगबू तो वो मिल जाए। मिल जाए ना? हाँ, हाँ, मिल जाए। बिना कहे दइ दे, हाँ। हाँ, हाँ, नाही तो चप्पलियाइ देब तोका। ठीक, ठीक बा। तह जरूर नाती। और कुछ चाहिए? नहीं, कुछ नहीं चाहिए, हम चलत बाटी। और कुछ लइ ले? नहीं, कुछ नहीं। लइ ले। लइ ले। अरे, लड़ुआ खाए जा, ना खावा जा। अच्छा, चला। गाँव में सबके यहाँ चल के चढ़ के खाए के आए, अपने यहाँ केहू ना खियावे के आए। तू पहिले ही सोचा तोका कितनी दबंग मेहरारू मिली है। अगर कौनो अगलेट पगलेट मेहरारू मिली होत हमार गंवार ना, तो तोहार चल ना पावत, तोका सब बुकनी बनाए चला जाते हैं। हाँ, बहुत दबंग हऊ कि एकदम सलमान खान के माई लागत हऊ। माई जिन कहा, सलमान खान के गर्लफ्रेंड कहा, गर्लफ्रेंड। गर्लफ्रेंड बनबू, बियाह होई, गर्लफ्रेंड बनबू। पहिले सलमान खान के बहुत सपना देखत रहे, लेकिन जब से बियाह भवा, सपना चूर चूर होइ गया। जा चुपचाप, नहीं तो मैं सलमान खान के हम गर्लफ्रेंड बनवाऊ।